अबे मेहरारू पावर जनता ना है, चाप देब ना गाड़ी धुआं निकल जाए। खैर भैया, ऐसे के हंसत यार? अबे रुको, रुको। देखा, ज्यादा, ज्यादा छोट लाठी। अरे बाप रे बाप। कहो ए, ए उठा। का है? उठा के सोबे करबा दिन भर। अरे सोवे दे। उठा, पहले बताई। का है बताओ, सोवे नाहीं दे, उठाए दे। बर्तन न मजबा का, खाली पसरे रहबा? अरे तो एकाध दिन तहूँ माज दे, रोजे हमइन माजित है। खाता ना का रोजे माजत है? देखा, जैसे अपना खाबे नाहीं करते, जब से बियाह भवा हमइन माजित है। चला अच्छा ठीक बा, हम माजे जात है, लेकिन तोहका आज कतौ घूमे जाए देब ना। हाँ, चल ना जाबे घूमे। चला उठ के रचते। कहाँ चली? चला बताई। अरे नदिया गाड़ा, हमका बर्तनवा लेतई मान किधर निकल लेहेस? यही बिदा हम एका पगहा में बान्हे रहे, तबउ गायब होइ गवा। आवा आज इनका बताई हम। भौजी हमसे हंसे बोले बतिया। अरे गोरी गोरी गलिया, बाली बा उमरिया, आँख मारे बबुनी धसाई के। अरे पाद मारे गड़िया उठाई के, अरे पाद मारे गड़िया उठाई के। का हो भाई केरा? का भाई? कस यार, आज तू दुपहरिया में चला आया? अरे यार, जानत है तूने हमरे मेहरारू क हाल। हलिये जानत है, तबे तोहसे पूछत है, कैसे आज दुपहरिया में छुट्टी मिली तोहई? अरे यार, उ हमेशा चपकाए के रखत है, हमार दिमाग खराब होइ जात, घूमे ना जाए देत। जानत है कैसे, अगर भागे पाई थे तो छोड़ा के भागी थे। ई त जानत है भाई, आज तक जब जब आई है, चोरी से आई है। हाँ। यार भाई केरा, एक बात कही? का? गर्मी ज्यादा यार, आज पार्टी कइ देते। अरे यार भाई, हमरे लगे जानत है पैसा वैसा रहत ना, जौन रहत कुल उहे ले लेत है। चुप रहा यार, कैसन मनई है तू, कुल पैसा मेहरारू दे देत है। हाँ, जब मारत तब ना आउत है। हाँ, हमार का जात यार, तोहार मेहरारू आई मारे चाहे पीटे। हाँ तो चुप रहा, हमरे लगे पैसा ना आइबे, और तोहरे लगे होत पियाई दे। यार, आज तक हमहीं सब तो पियावत ही। अरे तो एक दिन और पियाई दे। काल तोहरे ही तरफ से पार्टी रह, जान ले। चला ठीक है। हाँ, 5 मिनट ही रुका, हम लेके आवत ही। जा। ए बाबा हे, इधर हमार पड़ौना गवा का? का भौजी, पड़वा तू जियाइ लू? अरे वो अपने मनसेधुआ के हम पड़वा कही थी। अच्छा भैया, तू पड़वा कहत हो? उनका पड़वा कहेला सहूरई बाटे। तू पड़वा कहा चाहे पड़िए, ऐसे गहन चोकरत के जा हेरा। आज उनका पाए गए, हम जवन डंडा मारब ना, उनकर पीठ हम लाल है कइ देबे। हटावा यार भाई केरा गोड़वा। आ गया भाई। हाँ यार, आइ त गए, तो सरवा 10 रुपये उधार कइ दिहे। अब ओका तू जाना भाई, निकाला। निकाला गिलसिया ते। ला। ला यार भाई केरा, इहे ले। अरे ओकर है, बाद में खा भला, पहले ठंडो पियत रहा। हाँ, तोहर कैला का फारा बिना करे अच्छा ना लागे। ला फारा। पकड़ा एक। थामा, थामा गिलसिया से। बहुत बढ़िया होत यार। वैसे यार भैया एक बात कही, दूसरे के पैसा के बहुत बढ़िया उबई करते हैं। देखा भाई, पियावत है पियावा, लेकिन ओ चुगलीखोरी जिन करे। का यार भैया, अपने पैसा पियाते, मैं बात सुनी। हला उल्ले। ना पी लो तो आप सथवे नहीं ख्याला। हाँ, लाइके पकड़े रहा। ला निकाला। ला यार भैया पकड़ा ला, सरवा खुलता ही ना आई बे, ला। कहो करियऊ, भुजंटाऊ, तोका कब के हम सगर गाँव लकलकाए लकलकाए हेरत अही, और तू हियाँ आइके दारू पियत है? दारू है ई? तब का है? ठंडा आई ना यार। अरे यार भैया, है तो ठंडा, लेकिन अब केउ थोड़ी न बात माने हमार। चुप रहना भाई, तुमको बताओ, चलो पहले। बतावा, एनहिन गाँव भरे के जना बड़की मेहरारू बनी अही, अपना ही पैसा खर्चा करी और चार बात हमहिन सुनबो करी। अच्छा। यू सारे का आदत ना सही ना यार। आवत रहा सार मेहरारू से बताई काय होत है। कर मेहरारू भाई बहुत हरामी बाटे, एसी भल बाटे निकल ले घरे, ना आए तो वहाँ दो चार गारी दे देत मोह के लागे न के। कब के तोहरे गाड़ी के पीछे पीछे हम परी है जौन बाटे। कब लकलकात अही साइड सब दुआरे दुआरे। और तू जाए के हुआं दारू पियत है बैठ के। दारू पियत है? बात तेरी मेहरारू के नाई बोलत है तो हमका मनसेधू समझ ले है। अबे मेहरारू पावर जनता ना है, चाप देब ना गाड़ी धुआं निकल जाए। देखा, बहुत ज्यादा तई बोले लाग है। अबे तू हमसे जबान लड़ाउबा? कहाँ जबान लड़ावत है? जबान लड़ावत है। अबे घूम टहर के आया है भाई, तो जब कहा था, कहाँ जबान लड़ावत है? अच्छा, ई बताओ, तई काहे हर घड़ी गरमान रहत है? का बोला? अरे मतलब काहे भी तो गुस्सान रहत है? अबे तू हमसे उल्टा सीधा बात करता है बैठ के। एक कतौ नेता बन गए हैं, जब देखा तब बुझे कि हमका गोड़े में डाल के रखे चाहत ही। गोड़े में ना तो का अपना अंगुरिया में बिछिया पाई के रखे चाहत ही। मेहरारू है, मेहरारू के नाहीं रहे, ना तो हमरो मूड सनक जाए, तो वहाँ कुछ कही डाले। का करबा तू? बताएगा तो का फिर? अबे तू हमसे लड़बा? बताओ। लड़बा बे, लड़बा? ला, देखा मजा। अरे बाप रे बाप, बतावा, ई मेहरारू है, डाइन है, इतना दबदबा एकर बाटे, एकर बोली चाली बहुत ज्यादा बढ़ी गई बे। कब से हम चुम्मार के चुंगरा पड़ा रहे कि बोला तो झगड़ा होइ जाए, एक बात बोल दे दे, उठाई लेत हाथ। रहा देखी कई दिन तू हाथ उठावत ही। का यार भैया, ये हंसत है कि रोवत है? ये हंसत है भैया। का यार भैया, ऐसे के हंसत है यार? कुछ ना, मतलब, वैसे हंसत रहे भैया। वैसे भैया, तोहरे सथवा जौन जौन नाई भवा है, हाँ। हम कहिए झांकत रहे। यार भाई साहब, ई गलत बात है यार, तू झांकत है यार आइ के घरे। केथा गलत यार, हमरे घरे काम ही नाई रहा, वह देखे तब भौजी उठा उठाई चापत रहन मुड़वा में तोहरे। जा यार अपने घरे जा। और हंसला यार भैया रच के। जा यार, जरी के काम ना रहे, झांकई चला यहीं करनी कहाँ से। इनकर ज्यादा बोली बढ़ गई बा, ये ज्यादा बोले लागेन। इनका बस ना वैसे मारब, जब कुछ बोले ना तनका फट से पीटब वैसे, तबे जाए के सुधरिहीं। बहुत ज्यादा अंधेर मचाए दिहे हैं। का रे, तई अबे तक बरबरात ही है? का बरबरात है? हाँ, उ तो दुआर रहन मान ले तोका छोड़ दे रे। अगर हियाँ बरबराबे ने, अबहीं लड़ाई मारब पेटी के नीचे तक। अच्छा, अब हमका मारे तू आई है? और मरबा का? तुमका? देखा। मरबा? देखा। अबे, रुको, रुको। देखा, ज्यादा, ज्यादा, छोट लाठी। अरे बाप रे बाप, यहाँ सारे रच रच बातिन देखत है। भगोला टाठी कई मार करे हैं। हम त कहे आज बढ़िया टाइम से झगड़ा देखब, तवन सारेन जवन जवन मरान मारत हैं, तवन हमार खपड़ोइन रंग उठत। भाई, केहू झगड़ा देखइ ना आउ, नाहीं त का पता सारेन अंदर टेंगारा भाला चलाइ दे, कतौ हमहीं रही झाँकत, मार दे सारे, आँख दीदा फूट जाए, रड़ुआ मरब। से बढ़िया झगड़ा देखा बंद करब उ जाति के। अच्छा। हट, बड़ी आई हऊ। दिखात ना है, सामान जौन लेबू, उस मारे लगबू। तो का करे? ऐसे तोहर चाल में मार खाए ला है। ऐसे मार चाल बा, आपन सहूर जिन देखा करे। मैं सहूर का भा बाटे? मतलब तई मनबे न? नहीं, ना मानब। मतलब तई मेहरारू है, तब मेहरारू पावर दिखाउबे? बिल्कुल दिखाओ। हम मनसेधू कतौ आपन पावर दिखावे लागब ना, भगबू फिर नइहरे। तो दिखाए दे, जब ऐसे करतब करबा तब दिखाउबा पावर न। बस, तई पागल है, इस कहत मेहरारू दिमाग नाहीं रहत है। कुकुरक नाहीं लकलकात रहबा, आया पावर दिखावे। चल ठीक है, तोसी बातें न करब, आज से तै हमसे बोले जिन। हाँ, जिन बोला, तू हमसे जिन बोला। हाँ, ना बोला तोसी। हम तोसे बोले बरे साधन नाहीं है। मारा दिन दिमाग खराब कर दी थी, भग। दिमाग खराब।